जय जितिया माई की जय। आप सब ये कहानी का सुने ध्यान से, सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लगा। बोलो जितिया माई की जय। एक गांव में एक विधवा बूढ़ा अम्मा रही, उनके एक बेटवा रहा। एक बेटवा रहा, उनके आदमी खतम होइ गए रहने। तो वही बेटवा के लइके अपन पालन पोषण करत रही, अपन रहत रही दुनो जनी। बहुत गरीबता रही, बहुत गरीबता रही बेचारों के, केहू साथे आगे पीछे केहू नहीं रहा उनके। तो का करें कि पास के जंगल में जाएं, बगल में एक ठी उनके बहुत बड़ा जंगल रहा, वही जंगल में जाए के लकड़ी काटें, लकड़ी काट के लाए के वही से अपन गुजारा करत रही। एक दिन ये जितिया व्रत आवा। जब जितिया के व्रत आवा तो कहीं कि बिहान हमका भूखा रहे का है, अब बिहान हम कैसे जाबे लकड़ी लावे? आज लाओ हम लकड़ी लाए के रख दे, बिहान हम व्रत करब, बिहान तो हम जाए ना पाउब। अब बेटवा अपन 5 साल के बेटवा रहा, बेटवा लइके और जंगल में गई। बेटवा के अपने बैठाए दिही, कहीं भैया तू यहीं बैठा, हम लकड़ी काट ले। कहे ठीक है। अब बेटवा के बैठाए के लकड़ी काटे लागी। जैसे लकड़ी काटे लागी वैसे इनका आए के इनके बेटवा का सांप डस लिहिस। जब सांप डस लिहिस तो अब हुआं से लकड़ी काट के आवत यहाँ तो बेटवा इनके वहीं छटपटात बा, गोड़ हाथ पटकत बा, गोड़ हाथ पटकत बा। ये अपन देखत यहाँ, कहती का भा भैया, का भा भैया? बस पटकत पटकत वहीं खतम होइ गया, खतम होइ गया। अब वहीं जौन बा रोवे चिल्लाए लागी, छाती पीटे लागी, अरे जितिया माई, बिहान तोहार हम व्रत रहब, अब आज हमरे बेटवा के कैसे का होइ गया? खूब चिल्लात यहाँ, छाती पीट पीट रोवत यहाँ, चिल्लात यहाँ वही जंगल में। बेटवा अपन कंधे पे उठाई, कंधे पे उठाए के वहीं शंकर भगवान के मंदिर में आए के सोवाए के वही छाती पीट पीट रोवत यहाँ खूब शंकर भगवान के मंदिर में। शंकर भगवान से कहत हैं कि हे भोले बाबा, कल हम जितिया व्रत रहब, अब आज हमरे बेटवा का कैसे लइ लेहा, का होइ गया भगवान, कौन गलती हमसे होइ गया कि तू हमरे बेटवा का लइ लेहा? खूब ऐसे छाती पीट पीट रोवत यहाँ। शंकर भगवान बहुत दुखी मन में अपन देखत बाटे दुखी होई के कि सही बात यह है, कल जितिया के व्रत है, सब महतारी अपने बेटवा के आयु लंबी करे के बरे व्रत रहत ही, आ इनके बेटवा आजे खतम होइ गए। खूब छाती पीट पीट रोवत यहाँ, चिल्लात यहाँ कि हमरे पति के तो पहिलेन भगवान सब देवी देवता लइ लेहन, एक ठी बेटवा हमार सहारा रहा, वहू को लइ लेहन सब जन। खूब छाती पीट पीट रोवत यहाँ, खूब चिल्लात यहाँ। शंकर भगवान के दया आइ गए। शंकर भगवान एक साधु के रूप में आयन तो कहत यहाँ, हे साधु बाबा, कल जितिया के व्रत है, अब आज हमार बेटवा, हमरे बेटवा का प्राण हर लेहन। ऐसे हमरे आदमी का सब जने लइ लेहन, ऐसे हमरे बेटवा के लइ लेहन, हमार सहारा केहू नहीं ना। अब हम कैसे जियब है धरती पे, कैसे अकेले रहब? खूब छटपटा छटपटा छाती पीट पीट रोवत हैं। अब साधु बाबा शंकर भगवान के रूप में जौन रहन कहत हैं, तोहरे बेटवा के आयु इतने दिन के रही, तोहरे बेटवा के आयु ज्यादा नहीं ना, खतम होइ चुकी बा। ए बेरे तोहरे बेटवा, तोहार बेटवा खतम होइ गया बा। कहीं नाही कुछ भी हो, कैसे भी हो, कल हम जितिया के व्रत रखे के बा, हमार बेटवा जिंदा करा। शंकर भगवान कहन कि अब का करी, तो जिद करे हैं। शंकर भगवान उनके जिद के आगे उनके बस नहीं चला। शंकर भगवान का कहन कि सामने नाग नागिन जोड़ा रहा, नागिन के ऊपर उनके नागिन के बच्चा रहा। नाग नागिन के तो नहीं मारेन, वही सपोला के मार के साधु बाबा रहन, वो इनके बच्चा में जान डाल देहन। कहीं कहीं से भी डाला, कैसे भी डाला, हमार बच्चा जिंदा करा। तो भाई अब नाग नागिन के बच्चा का सपोला के मार के साधु बाबा इनके बच्चा के जिंदा कइ देहन, प्राण डाल देहन लड़िका के। प्राण तो डाल देहन, लेकिन इनके लड़िका न उठत हा, न बैठत हा, आँख खाली खोल देहन बस। कहें अब लइ जा भाई, काहे कि उनके आयु खतम होइ चुके रही। अब उनके अंदर नाग के बच्चा के प्राण डाल उठा रहा, नागिन के बच्चा। यही से वह मूर्छित भा रहन, लेकिन उठत उठत नहीं रहन, खाली आँख खोले रहन उनके बेटवा। लइ गई अपने घरे उठाए के, लइ जाए के जितिया के व्रत रही, जितिया के व्रत रही, लेकिन बहुत दुखी रही मन से आपन। कहीं कि हम बहुत गलत काम करे ही, दूसरे के लड़िका के मार के आपन लड़िका हम जिंदा करे ही, ये बहुत गलत है, लेकिन करी तो का करी। शंकर भगवान के मंदिर में फिर ले गई, अपने बेटवा को वहीं लेटाए दी और शंकर भगवान के मंदिर में खूब शंकर भगवान से अरदास करत हैं कि हे बाबा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत अनर्थ कई डारे हम कि हम अपने लड़िका के जिंदा करे के बरे हम दूसरे के लड़िका के मरवा डारे, हमरे समझ में कुछ आवा ना है। अब वो नगिनियो अपने बच्चा के बरे वो पगलानी घूमत यहाँ, पगलान घूमत यहाँ तो कहत यहाँ, अब जे हमरे बच्चा के जान लेहे हो, ओका हम छोड़ब ना। शंकर भगवान के मंदिर में आई, शंकर भगवान से चिल्लाए चिल्लाए रोवे लागी नगिनियो, कहीं कहीं कि तोहरे गले के हार बन के हम रही थे, तोहरे गले के शोभा बनी थे हम सब, तुहिन हमरे लड़िका का मरवाए देहा। शंकर भगवान का करे, बेबस होइ गया है बेचारू, का करें, मंद मंद मुस्कातो हैं, मन में दुखी होत हैं। शंकर भगवान कहेन, अब का करी हम, उनका जिंदा करी तो उनका खतम होइ जाए, उनका जिंदा करी तो उनका खतम होइ जाए, अब का करी हम। लेकिन नगिनियो जौन बा खूब वहीं अपन चिल्लाती हैं, तो देखत यहाँ नागिन की बूढ़ा के जौन मारे के बरे नगिनियो घेरे रही, कहीं अब मिल जाई तो बूढ़ा के मार डारब, बूढ़ा के बेटवा के मार के बूढ़ा के बेटवा के प्राण अपने बेटवा में हम डाल लेबे। लेकिन देखत यहाँ तो बूढ़ा के बेटवा वहीं पहुड़ा है और बूढ़ा खूब शंकर भगवान से प्रार्थना करती हैं कि हे भगवान, हे शंकर भगवान, हे भोले बाबा, हे जितिया माता, हमसे बहुत गलती होइ गई, जौन हम दूसरे के लड़िका के प्राण लेके अपने लड़िका में डरा दी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तो ये नगिनी वो सुनत रही इतना। नगिनियो सुनत रही, कहीं हम जेकरे लड़िका के प्राण लिए आई है, उ तो बेचारो छटपटात हैं, परेशान हैं, अब इनके प्राण का लेई, हम कैसे लेई? इतने पे गोहार लगावत हैं खूब बूढ़ा माई की, हे बाबा, हमार रक्षा करा, हमका दूसरे के लड़िका के प्राण नाही चाही। अगर हमारे लड़िका के आयु है तो हमका दियो, नहीं तो लइ लिया, हमके दूसरे लड़िका के प्राण नाही चाही। केहू के जीव के हत्या नहीं करे के चाही कभी भी। दूसरे के जीव के हत्या कइके अपने लड़िका में जीव नहीं डलवावे के चाही। इतने पे जितिया भगवान साधु के रूप में आए। साधु के रूप में आए तो नागिन से, बूढ़ा से कहे लागे, कहे, "दुनो जनी एक उपाय करा, न तोहरे लड़िका के प्राण ओमा जाए, न उनके लड़िका के प्राण ओमा जाए। तू दुनो जनी जितिया के व्रत रखा, मन से, श्रद्धा से, भक्ति से, निराजल होइके 24 घंटा के जितिया माता के व्रत रखा, कथा कहानी सुना, कहानी सुन के रात भर जागरण करा, कहानी सुना, तब तोहरे दू जने के लड़िका के प्राण वापस आई जाए, क्या दुनो जने के लड़िका जिंदा हुई जाए।" नागिन कहीं, "हम कैसे रह पाउब?" जितिया भगवान कहे, साधु के रूप में जौन रहे, रहे के परे। अगर लड़िका तुहका चाही तो तुहका जितिया के व्रत रहे के परे। बूढ़ा तो भाई हमियाई गई, कहीं, "हाँ, हम जितिया के व्रत रहब।" जितिया के व्रत आवा भाई, जितिया के व्रत दुनो जनी रही। खूब विधि विधान से दुनो जनी वही पिपरे के पेड़े के तरे बैठ के जितिया के व्रत 24 घंटा जागरण किही, जितिया के व्रत रही, कहानी कथा सुनी। जितिया माई से अपने लड़िका के प्राण मांगे लागी, कहीं, "हे जितिया माई, अगर हम सच्चे मन से तोहार व्रत किहे तो हमरे लड़िका के जिंदा करा, हमरे लड़िका के प्राण वापस करा।" जितिया माता उनके दुनो जनी के ऊपर खुश होइ गई। दुनो जनी के लड़िका जिंदा कइ दिही, नगिनियो के और बूढ़ो के। दुनो जनी आपन आपन लड़िका लइके खूब जितिया माता के व्रत किही, पूजा किही, खूब खुशी खुशी से कहानी सुनी। कहानी सुन के अपने अपने घरे गई। घरे जाए के खूब खुशी खुशी से अपने घरे जाए के अपन पूजा पाठ कइके रहे लागी। हे जितिया माता, जैसे नागिन के बच्चा लौटायु, उनके प्राण लौटायु, बूढ़ा के बेटवा के प्राण लौटायु, हे जितिया माता, जे जे तोहार सच्चे मन से व्रत करे, सच्चे मन से पूजा करे, कहानी सुने, निराजल व्रत रहे, निराहार 24 घंटा व्रत रहे, हे जितिया माता, ऐसे सबके बच्चा के आयु लंबी करा, सबके लड़िका के आयु लंबी करा माता रानी, ऐसे लंबी आयु दे सबके बच्चन के, जे जे जितिया माता के व्रत रखे। जे जे कहानी सुने, सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लाग। जितिया माई की जय। हे जितिया माता, जैसे नागिन के बच्चा के तू प्राण लौटायु, बूढ़ा के बच्चा के प्राण लौटायु, उनके लंबी आयु किहू माता रानी। हे जितिया माता, ऐसे जे जे तोहार व्रत रहे, कहानी सुने, कथा सुने, सबके ऐसे लंबी आयु करा माता रानी, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोलो जितिया माता की जय।